अरे अम्मा, तै तो अपने पतोहियो फेल कर देते है, एकदम गजब लागत है, एकदम झकास। का रे बच्ची, तोहूँ ना, पतोहिया के हम काहे फेल कर देबे? पतोहिया तो नए जमाने के मॉडर्न वाली हउवे, और हम कहाँ सबे गौती है, बुढ़िया सुढ़िया है, हैं? रच के मौका मिला रहा, सब सवर गए, पतोहिया थोड़ी फेल कर देबे। वहाँ पतोहिया चाँद के टुकड़ा हउवे। हाँ बड़की जीजी, ई बात तो तू 100% सही कहू। तोहार पतोहिया हीरा हो, हीरा, चाँद के टुकड़ा। देखत नाई बाहू, हम सब इतना मेकअप करे है तब जाए के चमकत दमकत है। वो तोहार पतोहिया कम मेकअप करे तो वो एकदम चमकत शीशा के नियर झल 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 झलकत है एकदम। अरे देखना बहनी, हमार पतोहिया इतना गोर बटबे की कि ओके मेकअप वेकअप के उतना जरूरत ना पड़े। हाँ, हमही सब ढेर लगावे पड़त है मेकअप वगैरह। अरे दुलहिन, अपने अम्मा का आशीर्वाद ओद ले लो हो। मम्मी जी नमस्ते। खुश रहा बहनी, दूधो नहा पूतो फलो, सदा सुहागिन रहा बहनी। ऐसे हंसी खुशी बना रहे, तोहार दोनों परानी के जोड़ा सलामत रहे। अरे मम्मी जी, इतना लंबा चौड़ा आशीर्वाद दे रही हैं आप। अरे बिटिया, ई तो बहुत कम बा है, आशीर्वाद देवे के तो बहुत रहत है, का किया जाए, अब इतना नहीं लंबा चौड़ा दे सकी ना, अभी छोटे ही आशीर्वाद दे बहनी। अरे तोरे चाची लोग हैं बहनी, तनी पैलगी कैला। अरे बड़की जीजी, तोहूँ का स्टेज पे सबके पैलगी करवावत हुआ है, तू मेन हो, तू सासू माई रहो, एक नाते तोहार पैलगी हुई बहुत बा है। हमें सब जब जाने सुने लगी, हुई रहे लगी, घुल मिल रही, खुदे पैलगी करी, तो बतावे जरूरत ना पड़े। वो बतिया तो सही ही हो ललका बहनी, लेकिन स्टेजवा प आई हमरे सथवा, तो भाई तोहरो खातिरदारी हुई चाहे ना कि अकेले हमरे आशीर्वाद लेही। हे ललका जीजी, बड़की जीजी तब मालो माल हुई जइही। के पतोहिया बहुत बड़े घराने के हुए, बहुत बड़वारे के बिटिया हुए। देखत नाई हो, मारी फूले फूल लगा बा चारों ओरी। और फूल कितना महंगा आवत है, तुम्हें पता ही बा है। अगवे फूले के स्टेज बना बा, मंडप बना बा, कुल गेटे के लगावा बा, मार फूले फूल बा है। हाँ, बड़की जीजी खूब दहेजो पाए हुई, हमें सब बताए नाई। अरे हाँ रे दखिनाही, हमें त बतिया याद ही नहीं आई कि बड़की जीजी करेरे माल ओल पाए हुई ही। हे देखल है, ना हमने के याद आए पूछबो करे, ना बड़की जीजी बतौबो करिन। एस छुपा रुस्तम निकल गए, पूछा मत। हे ललका जीजी, हमने इनके यहाँ कई दिन का आइ के काम धाम इनकर करत हई, कुल नाचे गाए, इतना कुल शरीर थक गवा। और स्टेजो पर कब से खड़ी ही, बड़की जीजी नहीं कहत हन कि हाँ चली खाना पीना खाई, सब खाए चुके नहीं, तो वही लगत हमें सब पतरिये चाटे के पड़े। तो ऐसन करी दखिनाही, हमने कोनो बहाना कइ के चली, हमने खनवा खाई ली। बड़की जीजी बेटवा पतोह है, उनके जाए दे, अपन ही रही, अपन आशीर्वाद देही, अपन जौन मन तौन करबे करही। चल, चल, बहाना कइ चली। अरे बड़की जीजी, बेटउए पतोहिए खातिरदारी करबू, सखियनो करबू अपने। चलबू, भूख फूख लगा बा, खाना वाना खिएबू कि नाई? अरे दखिनाही, का बताई तोसे, खनवा तो जिंदगी भर खाए के बा, रोजे खाए के बा। अपने बेटउआ पतोहिए के साथ अच्छी फोटोइया खिंचाए ले, यादगार बना रहे, हमेशा अपन देखब कि हमहू गए रहे बराते, हैं? खाना तो हमेशा ही खाए के बा है। अरे अच्छी खिंचवाए ले जा, तोहू सभी सज धज के आई हो, इतना मेहनत से सजी बजी हो। अरे ललका जीजी, अरे हे देखा बड़की जीजी का कहत हइन हो, ऐसे दूसरे के यहाँ बियाह पड़ा रहा या तेरही सेरही कोनो कुछ पड़ा रहा था, वो चोरी चुपके कूद के पहुँच जात हिन पूड़ी खाए। कहीं पनीरिया खाए के मन करत रहा, हे खाए के मन करत रहा, हो खाए के मन करत रहा। और अपने बेटवा का तो बियाहे माई नहीं देखल है, उनके भूखे ना लगत है। ये मोटका कैसे बदल गई हो आज? अरे दखिनाही जनते नहीं, नई आँखी काजर लगाए हैं, पतोह पाए हैं ना, वे पतोह अघवाए हो नहीं। ए, अबे पतोह के मुँह देखे उनके भूख पियास कुल मिट गया भाई। घबराए जिन, घबराए जिन, वो तो अघवाए जब उन्हें ना, तब भूख पियास उनके जोराई जाए। अरे का ललका जीजी, तोहू गजब खाते। ए, नहीं तो दुनिया के बिटिया पतोह अघवाए हैं, इनका बाकी बा है। अब इनका शीशा के नइया झलका तो चाँद के टुकड़ा हो गई, तब वही के काल कर गई ही। देखत रहू पहले, चार दिन चाँदनी फिर अनहरिया रात। बड़की जीजी जनतू नहीं का गिरगिट हइन, हमेशा पट से रंग बदलत रहत हिन। ऐ हाँ ललका जीजी सही कहू हो, बड़की जीजी कैसन मुँह करतब बा है, बुढ़ाई इनका कैसे बीते? ये अपने मन से दुख ना ये छोड़तीन, हमेशा रात दिन कचकच कचकच लगाए रहतीन, तब पतोह हुए। हमें लागत एको महीना उ टिकबे न करे, भाग जाए अपने नैहरे। अरे दखिनाही, हमने से का लेवे देख बरे, हमने मजा लिया जाए और का किया जाए, है नहीं तो। लेकिन एक बात बा ललका जीजी, बड़की जीजी पतोहिया गोर अंगार बा एकदम, अपने गाँव में ऐसन केहू पतोह न होए, न बिटियो ऐसे केहू होए, और पढ़ी लिखी बहुत बा है। अरे दखिनाही, हमने कितना उम्र समय होइ गया तो अबे तक ऐसे गोर अंगार बनी है। ई तो मान लेन के पतोहिया बड़ बड़वारे घरे के क्रीम पाउडर महंगा महंगा बढ़िया लगावत है, ब्रांडेड, और छाए छाए बैठी बा, तब इतना गोर बा है। उ घमवा में रतिया दिनवा करे के होई ना तो कुल गोरैया नहु के चली जाए। ई बात तो सही कहत हो ललका जीजी, हमरे सब के नैया गाँव में तो केहू नहीं बा है। ए भले का गोर अंगार है, नहु अगर काम धंधा करे के होई ना, एनहु कुल गोराई चली जाए। देखत है भैया बहनी, अरे देख ला, ये हमार सखी है, हमें पता बा इन्हन दुनो हमरे बुराई करत हुई, लेकिन का करी, बियाह शादी के माहौल हउवे, कुछ कहू नहीं सकित। सहेली हैं, कहे देख, हाँ, उन्हों से बाहर आए, कह ले जौन कहे के होए। तो भैया बहनी बाबू लोग, अगर आपको हमारा वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी।